जय राम जी की भैया, अवधी लोक रंजन के सभी दर्शकन का नमस्कार है। आज हम बगिया में बाटी है, बगिया की स्टूडियो में आपका बहुत बहुत स्वागत है। ई अवधी चैनल है, यही अवधी में तोहका सबेरे सब अवधी में मिलत है, एकदम फर्स्ट क्लास अवधी भाषा में। और सब तरह के जौन वीडियो आवत ओकर ठीक है, यहाँ आज बहुत भयंकर वीडियो आवे वाला बा। काहे कि आज हमार स्टूडियो देखा, कितना बढ़िया स्टूडियो, पूरी बाग के माहौल है ये स्टूडियो में। काहे कि भैया कि बड़ा बड़ा बिल्डिंग में बड़ी बड़ी एसी लगाए से सांस नहीं मिलत, सांस तो पेड़ पौधा से मिलत है। बगिया में बाटी, बगिया के स्टूडियो में आज तोहका से गीत गौनई के कार्यक्रम में हम बुलावत हई राम सुखई। और राम सुखई जौन है बहुत बड़ा अवधी गायक, हाँ, अपने जमाना में जौन नौटंकी करत रहेन हो। सुखई राम आवा, बहुत बहुत स्वागत बा। देखे भैया, हे भाई, अरे मोर माई रे, हे भैया, अरे ये अखिया में नहीं लगावा जात। हे सुखई, बाट्या कहाँ? ये हमारे तो भैया देखा, कहाँ बाट्या तू? अरे एका एहमू लगावा। अच्छा। एका एहमू लगावा जात है। अरे मारा खतरा लगा ये का हम? माफ करिएगा सुखई राम, थोड़ा गांव के आदमी है, ये स्टूडियो में चपक के नहीं बैठा जात, अपने कुर्सी बैठा स्टूडियो में। रुका यार। ये अवधी गायक हैं हमारे, और थोड़ा कम जानते वानते हैं, यही बरे गिर पड़ेन। इनका मास्क लगावे के सहूर नहीं, एका हे हमा खोंचा मुँहे पे ऐसे लगाए के। अच्छा ठीक है भाई, सुखई राम के गवाहू का है, मास्क उस्क लगाए बहुत आएन है, गिरा चोट वोट तो नहीं ला सुखई? ना है, चोट ना, ना। आवा तो तू हे, खसक किया बा, खसक किया बा। देखा मैं दिखात है नहीं सुखई। हाँ हो, तो भैया ये सुखई है। कैसे बोला था? मनावन से राजू, जौन सुनिहा तोहका, ई जौन लाग बा, हाँ। यही तू जाब्या सुना के, बिना हले। खूब मनई है, अरे मार करोड़न मनई है, सब तोहका सुनिहैं। अपने जमाना के जौन गीत गौनई गावत रहा। सुखई राम के एक विशेषता बा, ये जौन गौनई भोजपुरी, हिंदी में सब गाई के बाटिन, ओका छीछा लेदर कह दीत है। मने ओका अपने अवधी में गावत है। तो सुखई जौन तेरे नाम चला रहा बार। हे उ? हाँ। तनी खूब टेर के तेज से गावा। मनवा देखी कि ना? देखा तहाँ राजू। वो अखिया से देखी है? ना, और कथा देखी है। अच्छा। तू तो बिना अखिया देखे चोहरा गिर पड़े, स्टूडियो में तोड़ दे हमार। ई कौन अलाप आ? ई सुखई राम के अलाप है। बहुत सारे लोग आ करते हैं, सुखई राम ऐसे खिखार के अलाप लेते हैं। तोहरे नाम। बहुत बढ़िया। तोहरे नाम, तोहरे नाम। ए भैया, हे रुका, हम मुत्ती के गावत ही। गावा, गावा, गावत रहा। हम हुरकी रहन आपन पूरी जिंदगी सनम। वाह रे सुखई। आपन पूरी जिंदगी सनम। त ई तेरे नाम हमने किया है अपने सारा जीवन, कौन कैसे गौनई, अब हमरे तौबे नहीं करत। तो भैया सुखई राम की गौनई अपने आप में अद्भुत बा। और सुखई कौनो बढ़िया गौनई जौन के अवधी में एकदम तू टेर द्या। कोनो नवा अवा बतावा। नवा राजू, हे। इनका सबका सब नवा पसंद आवत है। एक गाना बड़ा चला है नवा। यह चार दिन और पनिया गिरा है ना। हाँ। का जनी कौन हंस रहा है, बारिश कराओ। अरे हंसे से बरसे लागो। का जनी भाई गोनवा चला नहीं बे, कौन है उ, मेरा यार हंस मार लहरक लहरा झोंके हैं, उनसे कहते हैं, हंस भाई हुआ तो बंद कर दिया, बहुत भाई, ये भूसा उसा धोए रहा। हाँ, बता, बता, हाँ। कैसे गई है ओका गनवा हो? आए खुदा। ये केहन भाई, खुदा का बा? आए खुदा। हाँ, हाँ, हाँ। आए खुदा, तू बोल दिया अपने मुँहे से। अरे मुँहे से बोलिहैं, और कहाँ से बोलिहैं? तोका सुने का है ना? नहीं, सुने का है, उनका से सुने का है। तोका सुने का है? हमका सुने का है। तो चुप रहा। हाँ, सुने का है। आए खुदा, तू बोल दिया अपने मुँहे से, हमार दोस्त हियात बाय, अब बारिश करा जाए, हमार दोस्त दांत निपोर लिहिस, बारिश कीन जाए। यार, इतना पानी सुकुल बरस गया यार, सुखई, उ जौन है, मार भूसा धरे ही यार हम, वो कैसे ढोवा जाए? ढोवा जाए मन का, सरिया का, हमसे का मतलब? अरे यार, ऐसे बरसा हुए, तू मारा देखा था, तालाब सलाब भर हम का बरसावत ही? आषाढ़ के पानी लाग के पूरा ही। हाँ। हाँ, तो भैया ये सुखई राम जो है, देखा, यही समय हमरे कार्यक्रम में, विशेष कार्यक्रम में, अवधी बतकही में सुखई राम हमरे साथे यहाँ, आ इतना बढ़िया बढ़िया गौनई के जो है वो अवधी में तोहका से सुनावत है। का लगाए हैं? का लाग है, ऐसे बैठे बा, ओमा निपाजिन करंट मार दे बही। का जानता है, स्टूडियो आई। ई एमन काव, एमन घूमत है। अरे घूमत है का, ऊपर नीचे कीन जात हो कैमरवा उसी। अच्छा। इहे जौन लखत हा गवा, हाँ। यही में से तोहका सब बाहरे भेजा जात सब देखत है हमका का? सब देखत है इकी, हरहराई की। गजब। एहमा उ न कराही बरे कहे मास्क ओस्क लगाई ले। अब तो बहा दी। बहा दे, तब ना लगाया ओका। जाने? और कौनो बतावा? और का राजू, सब एकदम देखत है। अब मना लागत है धीरे मना लागत है, बहुत बढ़िया ये कार्यक्रम चल रहा है। आ चलत बा आपके सबके सामने, देखा कितना बढ़िया गीत गौनई एमा लाई के तोरे सबके सामने हम बाटी। ए, मंत्रीवा बा हो एक ठे वहाँ बिहार के, हाँ। सार कुछु बोला, कहे बढ़िया, बढ़िया। राहुल गांधी कैसे नेता? कहे बढ़िया नेता। अच्छा। अरे, उ सबके बढ़िया कहा, बस नहीं मोदी के छोड़। हाँ, तो मोदी उनके दुआरे नलका ना लगवाए हुई हैं। नलका नहीं, कुछ ना लगाए, अपने मारे खुदा नल गाड़ लिए। अच्छा। और का? हाँ, तो कौन उम्मीदें करे मोदी जो ना है, का उम्मीद करे जो ना है। बहुत, बहुत संकट में है तो जान ला। ये इसमें भैया कोरोना कौने मोदी की बात करता है, जौन देशवा में बाटे, जौन एटू भाग गा है। का जानी कौन भागत है, कौन रहत है, इनहू भगइए हैं। अच्छा। हाँ, कहे न मऊ भाग लेब। तब के बची? एक दिना भागत रहे ही कहीं। कौने कहीं हो? या ही सरपतैया कहीं भागत रहे खूब तेज। तब के पकड़े से? अरे, पकड़े जाए के बतावत हा। ओहो हो हो। हाँ, कहे ऐसा ना भागे देबे। हाँ, हाँ, ढेर लूटे हैं। ढेर लूटे यार, भागे ना देब। तई लूटे जनतंत्र के सरकार, देखा भैया, लूटत खात यह है, और इतना कोरोना बाटे, कोरोना केस देखा कम होत यह है, और कम होत यह है, ज्यादा होता है, ओका ऊपरे वाले जाने, कहानी कैसे कम होत है, महंगाई अलग से बा। महंगाई से याद आवा। का? कि छोड़ दे गोरिया लाली पाउडर। वाह बहादुर। कि छोड़ दे गोरिया लाली पाउडर। हाँ। आइल बा महंगाई, सजनिया रे, बोला कितना कमाई। कितना कमाबे? 300-400 न कमाबे एक दिन में। हाँ, जौने मिल जात है। जौने मिल जाए, नोन खटाई मेरे भैया, इसमें जाना कि साड़ी बनारसी और जयपुर के लहंगा। वाह भाई, बनारसी तुम जयपुर। ही गोरी बतावा कितना अब महंगा। का बात यह है। ओ कौन जतन करी कहवा से लाई, सजनिया रे, बोला कितना कमाई। जिया बहादुर, जिया, जिया बहादुर, गजब रचे है। कि सजनिया रे बोला। कितना कमाई। सुखई राम बहुत भावुक मनई है। सुखई राम बेचारे गावत गावत ऐसे रोवहिन लागत रहेन हैं। अब सुखई राम को कम से कम पद्मश्री मिलहिन की चाही। एक से एक मनई के बैट खेले वाले के, बल्ला खेले वाले। का यार, ही स्टूडियो में पोंछ दे है? चुप रहा तू अब। का स्टूडियो में पोंछ दे है यार, नकिया तू तो कोरोना फैला दे है। सुखई राम गंवार मनई हैं, गाँव देश उतना जानते नहीं, काढ़ा साढ़ा पी के करे का नहीं, 10 बार कोरोना पकड़े पिछली सलिए से। कहेन हम अब काढ़ा साढ़ा पी के अपन ए दैया, बे परसों ये कोरोना आके पकड़ ली पिछुआ से। पिछुआ से? हाँ, चौभैया, चौभाग पकड़ ली खूब तेज। हाँ। सनपात गईन। हाँ, तब कहिए छोड़े? तब का ऐसे पिछड़त पिछड़त गईन, देवलिया में लड़ा दी गम्मा से। ये सुखई राम के इलाज करे। हाँ, कड़ा बता। खैर, ये सुखई राम के इलाज पर कहीं तोका के पकड़े, जो ना भैया, तू खुदे हमका पकड़ लेता है। हम बोले यार, स्टूडियो में हम एका सुखई राम के निपरो जोन लगा, एका भुलाइन जाई। सुखई राम के इस ट्रीटमेंट पर आप किसी तरह भरोसा ना करें, ये सब देसी और घरेलू ट्रीटमेंट है। सुखई राम को हम इसी साथ यहाँ पर विदा करते हैं। आगे हमार बहुत बढ़िया बढ़िया नीक कार्यक्रम है और यह कार्यक्रम का, हाँ, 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 जा, बचा, बचा गया। देखा, ए, उठावा। देखा भैया, इनका ये स्टूडियो में सब सेवा करे के पड़े। उठा सुखई राम, अरे जा भैया, अरे तो सुखई राम के साथे ई बहुत बढ़िया कार्यक्रम रहा, जेका तू सब जने देखत गया। अवधी पे बात बात कही में बहुत सारा कार्यक्रम तोहका से आगे देखे के मिले। हम विवेक रंजन यह कार्यक्रम से लेते ही इजाजत। रितेश शुक्ला हमारे साथे रहन, हमार मित्र, जो उनके अवधी में साथे बात बात कही करें। आगे एपिसोड में नई नई चीज जो है तोहका से अवधी में देखे के मिले। तब तक के बरे नमस्कार।